तोरा जैसन मरदा के माथा के दर्दा के चूल्हिए में झोंक दी। अरे, का हाल है दिल लगाना? अबहीं खाना में बनावत हो, बहुत लेट कइ दी। अरे, का करी लबदहा, हमरे एक ठो बूढ़ ही कंटाइन, उ भैंस घथी एक काम नाई करत ही, खाली बैठे बैठे हुकुम डोलावत ही। चौवा चांगर, गोबर पानी, छगड़ी पकड़ी, दुनिया के झंझट। ओकरे बाद आओ तब हियाँ सइतो, माजो बनाओ, तब देर न होइ जाई? तुही बताओ लबदहा बहिनी। अरे नाई जानियो बहिनी, दिल लगाना। अरे यही जाए जाए हमरे बुढ़िया का सिखाए ही। और हमहू कहिया रात दिन छुट्टी नाई दिए थी हमार बुढ़िया। अरे अब तुमसे काव बताई बहिनी दिल लगाना, संझा सुबेरे चाहवा नाई पिए थिन, जैसे हमरे बुढ़िया के लगा कौड़वा उपजाए बैठी हैं। और कौड़वा वही इलाका के बात, इलाका के बात, यानी कि घर के, वन के घर के, ये दुई बूढ़ी एकदम जान लियो, यानी कि इतना कब्ज भरा है पेट में कि जान परे पतोहन के दुश्मन यही दुई ही है धरती पर। एकदम सही कही थे, संझा सुबेरे नाई छुट्टी मिलत। अरे वो तो चली गई खेतवा में, यहाँ सुग्गा खाए लेत रहे, चली गई। हाँ कहे, हम केहन दाव मिला है, चली भेटाए आई। नहीं, ये हम्मे तुम्हें दोनों जन का मिला ही नाई दी है कि जाओ तनिक भर कहूँ बोल बतुआए लियो। अब बताओ, यह मेर कवन मेर जिंदगी कटी? तुही बताओ दिल लगाना कुछ। अरे लबदहा, हमार तहार जिंदगी खराब होइ गए बहिनी। यस यस दुर्गत केहू के भय ना होई। जिंदगी सत्यानाश है, सत्यानाश। लड़कन बच्चन कई जिंदगी खराब है। एका जान लियो बहिनी, अब का बताई, तड़ते होई कहूँ, ओके जीव कहूँ लागी ना। अबहीं चली गई घर से बहिरे, अब्बे जुरते आए पहुँची, एका जाने रहो। होशियार रहो बहिनी, ना अब्बे आई कड़कड़ कड़कड़ लड़े लागी। आई गई, आई गई, तोहरे दुई जने इकट्ठा होइ गई। अरे तुहें दोनों जन का तनिक भर टाइम पाए जा, बस दोनों जने इकट्ठे होबो। न उनके घरे कौनो काम, न तोहरे घरे कौनो काम। सत्यार खाली दिन भर इनके बात उनसे कहा, उनके बात उनसे कहा। अरे कुछ कह धै लियो, काम बूत अबहीं परा है दिन भर। यही दुनिया सबेरे सबेरे का करे आई गई है? आए लबदहा, चलो आज तोहरे बूढ़ा से ना कहन, तब पे कहियो तू हम्मे। और तुहें तू बनाए के चली जाओ, वहाँ गोबर पाथे के, गोबर पाथ के जाओ आलू खोद लाई, आलू खोद के और घर के आओ सहित माजो, सहित माज के भैंस गोरू खवाओ। इतना काम ना करियो तो अब देखो तुहें, तो हम दशा बनाई थे तहार। और तू चलो घरे, तोरे घरे आई थे अब्बे तुहें आज जौन नाई तवन बनी आज तहारे का जाने रहे। तुम बहुत हमरे पतोहे का आय आय सिखवत हियो। तब्बे तो कही थे काहे नहीं कमवा सुना थी। तुही आय आय जुलकोनियो सुना, जुलकवावत हियो जैसे अपना वैसे यहू का आवत हियो सिखावे। जा अपने घरे भाग। अरे नाही बूढ़ा, तू भड़क गई। अरे हम कौनो जरूरी काम से आए रहन, कौनो उस बात नहीं बतुआवा जा रहा, तू ही खियरत रहन तोहरे फायदा के लिए। जाओ गौवा में यहाँ विधवा पेंशन बनत है, जाओ बनवाए लियो। अब 6 महीना में 3-4-5 हजार रुपया पाई जावा करबो सरकार के फ्री में, अपन खायो खर्चा दर दवाई, तोहरे फायदा के लिए आए रहन। तू गलत सोचो ना, हम तो जाते हैं, हमरे बूढ़ा बूढ़ा से कुछ ना कहो, ठीक है? काव कहू लबदहा, विधवा पेंशन बनत है? अरे तब तो ठीक है, जाई हम बनवाए ली। 5000, 4000 मिल जावा करी, कुछ काम ही चली। ठीक है, ठीक है, जाओ तू घरे, हम तो कहीं वैसे आए रहे, कोनो वस रहा। ठीक है, जाओ, हम ना कहब तोहरे बूढ़ा से। अरे हो देखो, लेकिन अबहीं हमार मरद तो जिंदा ही बैठा है खूंटा घती, और यही हमें कहे जाओ विधवा पेंशन बनाई लियो। ए तो बिगाड़ू मेहरारू, तो क्या क्या ना घर बिगाड़ दियो। चलो आज तोहरे बिगाड़ू से ना कहन, तुम्हें लाठी लाठी मरवाई बाज।